अथी बा। भाग, भाग, सह दे बे। उठा तो सीधे में कि हम आपन बेलना उठाई, का उठबा तू? अरे चुलबुलांग माई, तै हो रे? हम तो कही हम सपना बा देखत हई। अरे का होई गा रे चुलबुलांग माई, सबेरवे सबेरवे गरमानी है त। हाँ भाई, तू सबेरे बा, 10 बजे वाली होई गई ना भाई, तोहार नींदे नहीं पूरी भई। खाली है खाई लिया वाला के 1.25 बजे से, और कौनो काम धाम तो तुहे जनाई नहीं पड़त। अरे तो का करी मोटका, का हमार सरकारी नौकरी बा कि ड्यूटी जाए त हमें देर होए? ऐसे 7 बजे तक सोए, वैसे घंटा और सोए लिहन। ऐसे सोबा ना तो घरा दुआरवा, खेतिया बारिया सब जाए बिलाए। हाँ, फिर लइके कटोरवा भीखे मंगबा। काल ही तुमसे का कहे रहे, कुछ ध्यान बा तुहे कि नहीं? काल ही, कल का कहे रहे रे तै? पेड़ा मऊहा चुआई लाग अपने, अका बीने उने तुहे ध्यान बा कि नहीं कुछ? अरे हाँ रे चुलबुलांग माई, मऊहा बीने जाए रहा रे, हम तो भुलाइन गए, ध्यान सुताई गवा हमारे। तुहू नहीं अपने माइन पे गा हा, जैसे बूढ़ा है वैसे तुहू हा। बूढ़ा कहन कि तुहिन चली जा, जब तक चुलबुलांग बप्पा ना जागत है। चली जा, पेड़ा वक्तारा नहीं कौनो हैया काटे, कुल मऊहा बीन लई है। कहूँ बूढ़ा, बिना चाय नाश्ता गांठे कहिन हम जाबे ना करब। चाय पीन, जीरा खाइन, पापा खाइन, डोसा खाइन, नमकीन खाइन, तो ओकरे बाद कहूँ अब एक बहरी आइन, तसला लाई के। अरे तब कवन दिक्कत बा? जब अम्मा गई नहीं तो अब हम जाबे करब। ला तो चाय वाय बना हुए, चाय नाश्ता कुछ दे, हम खरी, फिर जाब अब मऊहा उहा बीने। कहा भाई सीधे चला जा मऊहा बीने। नहीं तब तो हम तुमका बेलना चाय नाश्ता करवाउब। चाय नाश्ता कइ के जइहें, जब तक तू कुल्ला दतुन करबा, तब तक वहरी सफा कइ देइहें, हैया काटे चराए। कुल मऊहा वहाँ कुछ ना बचे हुआ। तोहरी खान सब 10 बजे तक सोते नाई, 4 बजे, 2 बजे रात में जागी के कुल मऊहा बीने जात है। अच्छा ठीक बा महारानी, जात है, हम जात है मऊहा बीने। लेकिन चाहिए पहुँचाए दिहु अब टाइम से। हाँ, जा निकला कर ले जल्दी से हियाँ से। अरे भैया, मेहरारू ना होई, हिटलर के नानी हुआ, हिटलर के नानी। का बताई भाई, हमार जिंदगी झंड कई के रख दे भाई मेहरारू। अरे का भावा, फिर से तोहरे सबके महाभारत शुरू होई गे? केथुआ ता या दीदी जीजा के ऊपर बिगड़ी है। अरे बहिनी, मऊहा बीने तय कलिए संझा के इनसे कहे ना रहन कि चला जाए सुबेरे में उठ के, हमें बहिनी 10 बजे तक पारा सोते हैं। हाँ, ये हो सड़ान, चला बढ़िया बा, चला हो, हमारे साथ चला, चला, अपने सब मऊहा बीन लाई। दो जने रहा जाए तो जल्दी जल्दी बीन ही लावा जाए। अरे जीजा, तुहू जैसा हा वही नहाए धोए ना है, न मेकअप करे है, चली मऊहा बीने का जनी कहाँ। अरे सड़वाइन, मऊहा बीने जाए ताकि मेकअप करके जात है। चला जल्दी बीनवाए लावा जानी। अरे जा जीजा, पे हम और दीदी आवा जाए मेकअप वेकअप करके बढ़िया मुँह धोई के। हाँ, चाय पानी ले आवा जाए, जा तब तक बीना तू। जाता है तू कि नहीं? कि चार हाथ के पगहा साथ में लेके जाबा तू? अरे जात है मटका, जात है। अरे जिंदगी होई गए हो तबाह, जिंदगी होई गए हो तबाह, जब से भावा बा बियाह, जिंदगी होई गए हो तबाह। हाँ, जब से भावा हाँ बियाह, जिंदगी होई गए हो तबाह। अच्छा चल बहिनी, अपना सब खाना वाना बना ली जल्दी से, चल, चली अपने सब मऊहा बीनवाई लाई। अच्छा चला दीदी, चला। बीने रहुए सुखा जल्दी जल्दी। अब सारे देखत है अंजोर होइगा, अब जल्दी से बीन के चल निखर चली, नहीं तो बनवरिया आइ जाए तो सब सारे मामला गड़बड़ होइ जाए। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, अब बड़की झौलिया भरिन गई बाई, एक तसला और यह बीन लिया, फिर लइके निकर चला जाए कल्ले। भनवरिया टनवरिया सारा वहीं सोवत होए। ओका जनबई करा सारा 12 बजे आए, 12 बजे के बाद कहूँ उठात है। हाँ, हाँ, उ तो है ये बाबे, सारे एक तो फायदा उठावत है ये परे सब। हाँ, अच्छा, सारे बतकही न कर, बीने मऊहा ध्यान दे। हाँ, हाँ, काका, बीने रहा, बीने रहा, जल्दी, जल्दी। बनवरिया सारे का पता ना कौने परजाति के पेड़ आए, एकरे में बहुत मऊहा चुअत है। हाँ, वो काका, अपने सबके पेड़ा में इतना मऊहा ना चुअत है, न ज्यादा कुछ चाबे करत सार। और एकरे में देखत हा, मार एकदम बिछावा बा मऊहा ही मऊहा, जैसे केहू हिलाए उलाए हुए। अरे सुखा सारे, बस जान ले अपने सबके जिंदगी में जब तक कि बनवरिया सार सोत बा। पिछली बार से ज्यादा अब की महंगा रहे मऊहा। लाई चल के झुरवाए झुरवाए रखे रहा जाए। जब महंगा है तो बेच के बढ़िया रुपया ऐंठ के बढ़िया मौज करा जाए। आहो काका, 2-3 महीना खर्चा पानी तो यही मऊहा ही अपने सबका निखर जाए। अरे भागा छेदी काका, बनवरिया आवत बा हमरी जान। अरे बनवरिया सार आइ गया इतना जल्दी बे? अरे अब का होई छेदी काका, इतना महुआ कैसे लेके चल जाए? अरे सारे देखत का होए, अब पकड़ सारे बड़की झौलिया लेके चले हिंगे, यहरिया कहीं अपने सब निकर चली। अरे जा छेदी काका, चला उठावा, जोर लगा के हईसा उठावा छेदी काका। अरे अरे राम हो यार, ये समय जान बनवरिया क महतरिया आवती बा। अरे छेदी काका, अब का होए? ए, चुप सारे, तही त बुलबुलाए लागत है तुरंत। अरे महुआ टहुआ छोड़, अब जान बचाओ। चल चली, हे पेड़वा चढ़ के बैठ जाई। हाँ, पेड़वा चढ़ के लुकान रहा जाए, तब केहू देखियो ना पाए। चल जल्दी वही पेड़वा चढ़ी जाओ जाए। हाँ, हाँ, आवा छेदी काका, आवा जल्दी। चढ़, चढ़, चल, चढ़ जल्दी सारे। हाँ, आवा छेदी काका, आवा। तनी बचाए का आया छेदी काका, हाँ। अरे सारे, तू हमार चिंता ना करा, हमें पेड़े चढ़े का 80 साल के एक्सपीरियंस बा। ए, ई के महुआ हवा हमार बीन के रखे है कुल? अच्छा, अच्छा, हमार अम्मा आए रहिन बीने। अच्छा, वनही रखे वही बीन के तो। बड़ी जल्दी हमार अम्मा बीन ऊन के चली गइन पूरा। बड़ा सइगर महुआ, बढ़िया अबकी चुआ बा। दिन में इतना महुआ निकरा बा, तब तो महीना भर में बहुत महुआ होइ जाए अबकी। अरे बनवारी बेटवा, कब आए बेटवा तै कुल महुआ बीन लिहिस? अरे अम्मा, हम तो अबहीं का आवत हई। ई महुआ तू ना बीन के रखे हा? अरे नाही बनवारी बेटवा, हम ना बीने रे महुआ। हम तो अबहीं की है आवत है, निखरी तो रहन घर से कब्बे ना एक घंटा पहिले, लेकिन रही हम नहीं, राम जी हमन के माई भेटाई गए, नहीं बतलाए लागन दियर होई के। अरे तो अम्मा, जब तू ना बीनी महुआ, हम ना बीने, तब के ई कुल महुआ बीन के बटोर के चला गवा भला? इतना भला मनई के निखरा? अरे छेदी काका, ये ऊपरा का आवत, हमरे मुड़वा हो नोचता है सार। चुप सारे, का नोचत बा? झूठा सारे चिल्लाता है। अरे नहीं छेदी काका, खजुआत बा, बहुत तेज काटत बा। का बा देखा तो ऊपरा, देखा माटक झोट झोट तो नाई लागी बा। नहीं नोची डारे सारे मटवे। अरे देखी तो, अरे पूरा रे सारे, ये तो माटक झोट लाग बा रे। अरे राम, अब का हुआ? अरे छेदी काका, ई तो हुआ हाली में आसमान से गिरे खजूर पे अटके। अरे चुप रहा सारे, चुप रहा, सुखा बा सारे, धीरे धीरे बोल सारे, बर्दाश्त कर थोड़ी देर, अब बनवरिया सार चला जाए महुआ लेके, अब उतर जाए फिर। अरे वाह, चुलबुलवा का बप्पा मान गएन, इतना जल्दी कुल महुआ बीन लिया तू। हम तो तुहे निकम्मा समझत रहन, तू तो बहुत मेहनती निखरे। अरे दीदी, चहिया दिया जीजा के पिए, नहीं तो बसेरा जाए। हाँ तो लिया चुलबुलवा का बप्पा, यही बात पे गरमा गरम चहिया पी लिया। हाँ लिया पकड़ा चहिया। आ मटका लावा। करे खाली यह चहिया लाए है और कुछ खाए पिए वाला नहीं लाए एकरे साथ हवा। अरे कम से कम एकरे साथे दू चार ठी तुअस वस ले आए होती हो। तुअस ना अब्बा, तुहका हम पुलाव ले आइत। एक्का रुपया बा घरे में, तुअस लावे ताई कि नहीं आई। अच्छा रहाई दिया मटका, रहाई दिया, चहिया पी लिया था हम। ई छाने। अरे छेदी काका, बर्दाश्त नहीं होत बा। सारे चड्ढिया उड्ढिया घुसरी गए, सारे मटवे हरे राम काटा था। अरे सारे तो, अरे वो सारे कपड़ा वपड़ा घुसरी गया। अरे अब अरे छेदी काका, ये डरिया करकत बा हो। अरे मोरी मैया हो। अरे दादा हो। अरे ई तो सार सुखवा छेदिया हुआ है। एकर मतलब है ना, नहीं सारे कुल महुआ चोराई बीन के रखे रहे। ओकरी बाद सारे महुआ के पेड़वा चढ़ के लुकान रहे।